ई सगवा खोटे में मजा ना आवत बा ना? नीक ना लागत एको खोटे में। नान नान बा, हम तो सोचते पेड़वा ना ऊपर जा, दू ठी हमसे ऊपर ही गया। हमरा बुझात बबुआ जीएम होइहैं, ओकरे ऊपर डीएम होइहैं हो। नाना हिंद के सितारा, बबुआ सीएम होइहैं, ओकरे ऊपर पीएम होइहैं हो। नाना हिंद के सितारा, बबुआ सीएम होइहैं, ओकरे ऊपर पीएम होइहैं हो। अन्नू, तू का बनबू? पुलिस बनबू? ओ हमार बिट्टी, हमें ना पकड़ू आए, अपने पापा के पकड़ के खूब मारू। ठीक बा? तोरे खातिर टाफी ना लेके उतिन ना। के के पकड़बू? हैं? बतावा, के के पकड़बू पुलिस बन के? एक वाला। अब हमारे बिट्टी सुंदर लागत यह है। हे बिट्टी, हम जाती साग खोटे, तू यहीं घरे रहो, कहूँ जाऊ ना, ठीक बाटे? अच्छा। हे बिट्टी, हुआँ ना सियार है, बस सियार तुका काट ले अगर जाबू तो। कहूँ जाऊ ना बिटिया, है बहरे सियार है, तोहे काट ले। सुना ना देखे का रे? अच्छा बताओ, का का खाबू? चाचा बाजारे जाता, मंगाई दी। आय? मिठाई खाबो? और समोसा? बस? कि और कुछ? और टाफी? ठीक बा हमार बेटिया, तू जाओ छते पे आराम से घामे में अकेले खेलू, केहू के साथे खेले ना जाओ, ठीक बाटे? ना हो मनझोंकी उनझोंकी तुको मार देती। ठीक? जा घामे में आराम से खेला, नहाए वहाए लेन बाटो। हम जाती साग खोट के बा, 1 घंटा में आवत ही, चाचा सब सामान मंगा देब, ठीक बाटे? कहूँ जाऊ ना आए। अच्छा। अगर केहू आए तो कह दो हमार मम्मी ना आया है, ठीक बा? कहूँ जाऊ ना, बताए देते, कहूँ जाऊ तो फिर आओ तो मरबो करब। ठीक बा अन्नू? हमरे बूढ़ा के रोज नहाते के जीभ बाढ़ी रहे, रोज रटिया साग बनाए दे दुल्हनिया, साग बनाए दे, ऐसे लागत बोए आ जाई खोट ली, जेकरे खेतन जा सरवा सब गरियावे लागत है। गजब बेइज्जती है। लेकिन कल ये टंगरू के देखेन कहूँ जात रही न, अबे तक लौटबो ना किहेन। हमें लागत अब संझे उंझे तक अइहैं, या फिर अउबे न करिहैं। जाइयो नहीं कि मन खोट ले, अबे तक कहूँ खोटे ना आए थे, खूब गम हो, जल्दी जल्दी खोट लेबे। और जति मंगेश का मिट लिया, रास्ता में उनके घर पड़त है। अम्मा बाबू चला गए बहिनी के, तो भौजी इन खाना यहाँ बनाए हैं। अच्छा। जब अम्मा बाबू ना रही है ना, तबे इनके असकी चापत है, ये काम करे कि ना कहा। बोले भौजी खाना रही है, अबे बनवत ही खा लिया, अपने तो राती वाला चाप लेत ही, समझे में तो आवत ना है। लाओ मलवा के लगे फोन लगाई, तबे दिमाग फ्रेश होए। यो एक दिक्कत बा, कौनो सारन देख ना ले, ना तो अम्मा बाबू बता देते ना, तब दिक्कत है, दिक्कत रहत है। कौनो देखात ना है, ठीक वही कोने बैठे। बतलाए ली, बतलाए के रहाई दी। अगर बतलाब तो 1 घंटा बतलाए, दिमाग डिस्टर्ब हो जाए। रहा दी, क्या बतलाए के, और ना बतलाब तो हमार दिमाग डिस्टर्ब ही रहे। लाओ बतला दी, लेकिन अगर बतलाए लेब तो माथा गरम कर दे। अच्छा। और माथा गरम हो जाए तो हम बीमार हो जाए। ना बतलाब, लेकिन ना बतलाब उहो सार दिक्कत। माल माल होत है। अच्छा। कबो चुम्मा उम्मा मांगब देबो न करे। ऐसे बढ़िया लाओ बतलाए। लेकिन अबे बतलाए लेब त आज ही जाए के पड़े। और आज पैसा बा ना है। गजब बेइज्जती है। ऐसे बढ़िया ना बतलाई क्या? लेकिन बतलाए लेब त हमरा ही फायदा रहे, हमका चुम्मा मिल जाए। अच्छा। आ जाए, पैदल ही जाब, गाड़ी लेके भल बेस न जाब, लाओ ऐसे बढ़िया बतलाए ले। कहाँ बिजी बाई? कौनो औरत ना पट गए, लेकिन बहुत सीधी पे कैसे पट जाए। लेकिन हमसे 2 मिनट पटी रही, पटू सकत है। नाही, हमका बहुत मानस ना पट सकत, लेकिन हमारी गलत फहमी है, पटू सकत। पैसे वैसे देखे पट जाए, लेकिन पैसा को लालच बा ना, कैसे पटे? लेकिन 3 दिन से बतलान ना है, जान पटी सकत है। अरे, उठाइए ना। हेलो, का रे, कहाँ बिजी रहे रे? हाँ, तोरे माई तोरे मौसी से बतलात रही नी। उनके मोबाइल की का होई? हाँ, तोरे मोबाइल पे चापे रहत ही सब जनी ने। गलती ना है। दूसरे से बतलात रहे का? बहकावा जिन हमका, पहले बताओ के रहन ठीक ठाक से, ठीक बा? हाँ, अच्छा, हमार कसम खात है, चला ठीक है, कौनो बात नाहीं है। कहत है ने, हमरे अम्मा बाबू चला गए हैं दीदी खिए, हमरे भौजी आ रही, खाना ना बनाए ना है। अच्छा। ई छते पे एक दरी कोने में बैठ तोसे बतलात है। और आज खाली यही सोचत है, आवा मिल ले। फिर गलत सोचू ना, मतलब का तई आवा, मतलब वैसे यार देख दाख ले, एक आध दू चुम्मा ले ले। अच्छा। और गले उले लगा ली यार। हाँ, हाँ, हाँ। तार मन ना कहत का? ना कहा? एक बार और पूछत ही बताई दे, कहत नहीं कहा। तब काहे नहीं क्या रे, जब कहत तो है? आवत है यहाँ। अब बहुत मन कहत बा यार। अब सोचत है चुम्मा ले ले कि रहा के ले ले, हमार ओठ लाल होइ जाए, और ना ले, मजा ना आए। ऐसे बढ़िया ले लेते हैं। हाँ? हाँ, हाँ, तूने लेने में मजा रहे ना? हाँ, वही कहत है। और अगर ले ले, कौनो देख ले, तो बवाल होइ के, ऐसे बढ़िया ना ले। और ना ले, सार कौनो देखबो न करे, बवालो न होए। और जब कौनो देखे ना, तो ऐसे बढ़िया लाइन ले। हाँ, चला ठीक बा, लाइन लेबा। कहत है, 100 रुपये ले आओ यार। का करब? गाड़ी में तेल डराए। अरे गाड़ी में, गाड़ी नहीं यार, अरे यार, बनत नहीं है यार। का बताई, मोटरसाइकिल में, हाँ, मोटरसाइकिल में तेल डराए। यार, गाड़ी निकल गया मुँह से, थोड़ा जुकाम बाबा, हाँ। हाँ, अच्छा, चुम्मा लेबू? अरे यार, मिले तब बताई। अब तक खाना ना बनाया ना, नर्री फारस है नदी का, का जाने कहाँ चला गया, अब तक इनके आग लाग रही। खाना वाना बन के कब से बुलावती, भैया, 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 का जाने कहाँ मर गए। गजब बेइज्जती है। ए, हियाँ कौन मीटिंग करता है? तोरे गाँव वाले लौंडन बहुत हरामी हैं यार। अच्छा। यही उखड़ी से वही राहरी लखत रहत हैं, केहू मिल जाए पकड़ ली तुरंत। पकड़े के बाद ठंडी में जानते भैया? कैसे बतियावत है? अच्छा, ता भाई फोन करा, यहाँ तनी बतिया ली, पैसा मांगे को दे। हेलो, हेलो, ई तोरे आवाज कैसे लकवा मारे क्या? हेलो, आय, ई तो ये लावा। हेलो, हेलो। उनके नंबर वाला होई तो। बुआ के लड़किया हन। अच्छा। फोन लाई लू। हाँ, बुआ के लड़किया हन। जाए वाला ही मर से कमाए, ठीक बा? अच्छा, हम तो सोची कहूँ लौंडिया ही ना करे लाग हो। गजब तो काम बेइज्जती। छिनरा लागत है ने। ओमन लागे कौन बात यह है? एक लड़की पटत ना ने, वही मुंह पर तू छिनरा घोषित कर देत हऊ। तू है ये, आप घोषित का करे के बाटे? छिनरा का कहत हन जे कई 15-20 लड़की चक्कर रहत, ठीक बा? आई ने, टाइम, ठीक बा? चला हम चलत हई। अपन काम। कहाँ चलता है? खाना निकाल के रखे, खाए ले जाना किराए। दिन भर छुछुआत रही, ना कौनो काम है, ना कौनो काजे का। चल आज खा लेते, ठीक बा? अच्छा, वो छोटका कहती ना, हमरे बेटी की तबीयत खराब बा, तनी हमें बाजारे ले चला होते, दवाई लेके रहा। इनका बाजारे लग जाई, अगर इनका लिया के चला जाब, तो मलबो बुलाए ले है, काम उधर गड़बड़ हो जाए। जान तू भौजी, भौजी हमरे गाड़ी में तेल लाई। ये ज्यादा बहु बात हमरे सामने ना बोला करा, जाना क्या है? सही से बोला करा। अरे, मत ये का हो? गलती से निकल गए, थोड़ा हाँ, थोड़ा जुकाम धरे नशा में आता का? नशा में ना आई। देखा बताओ थे। हमरे गाड़ी में तेल ना आई है। अब सुनन? हाँ। हाँ, तब ना जाबे ना? तो कैसे जाबे जब तेल वही नहीं है? चला ठीक बा, हमरे खातिर तोर तेल ना, हमने भैया से 1 रुपया मांगे त तुहका बताई थे। हम जाते अपने बिट्टी के दवाई को, तबीयत ज्यादा खराब बाटे और जाए खेत बाड़ी देख लेना, जौन बहुत सगवा रखाए हैं इतना देर से चनवा ना, इतना दिन से एको कौआ के चोंच नाहीं मारे देता है। गाँव कुल मेहरारू जइहे नोच के बहाई दिहे, कहत नहीं जाए दिन नहीं घूम घूम देख ले, ठीक बा? सोया ना पसर के, गर्लफ्रेंड से ना बतियाया। लड़की खोटे आवत ही। हम गजनी जाके हम देख लेना का हम जाए का। चला। आज तक घूंघट ऊपर भवे ना, किस खेत देखे चली जाबे। अच्छा, हाँ, ई बतावा कि तू घूंघट काढ़े हो? का करी? ना तो अम्मा हैं, ना बाबू हैं, तब? अरे, गाँव में जौन मेहररुए बाटी छछुंदे, जौन मुँह दिखाई ना दे, वैसे न देख लेंगे। मतलब 100-200 ताई आपन जौन बा मुँह टहरत रहा, ऐसे ऐसे लपेट के और बढ़िया से हाँ, ऐसे संस्कार आई, ठीक बा। तू ज्यादा ना, तू लाए जींस टॉप वाली मेहरारू एकदम खोल के घूमे पेट से। मेहरारू ना लाए, बुझे गाँव भरे में चार मेहरारू। तब हम ठीक बा, हम जाती तैयारी, खाना देख ले, निकाल के रखे, कुकुर कुकुर ना खाई ले। हाँ, हाँ, भूल गिरे। नहीं तो देख ले, सोया ना पसर के। ठीक बा, हम तो मरचे धई दू, माफी खात हूँ। लाई ले, हाँ। धई दू। लाव करे लगा, फोनवा लगा ली, ना कहे अचानक से काटते हैं फोनवा। एका जब देखा तब बिजी हो जात है। उठाइए ना। हेलो, का रे, कहाँ बिजी रहे? बार बार तोरे मौसी, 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 मौसी चापे रहा थी। का कहत है? बर्थडे है? बर्थडे में जाबे आप? एक तो हमरे भौजी हैं, बतलाए लागी तब वो तुरंत फाट परी हैं। और जौन बा आज अम्मा बाबू रहन ना, मऊ खाली रहे, सोचे चली आज मिल ले। और तो आज तहार बर्थडे मनत बा, हैं? ठीक बा, मनाई ले बर्थडे। कल मिले अब ना, हैं? कै बजे आऊ? हाँ, तो बा मौका, 11 बजे आ जाऊ, ठीक बा? आज हम बर्दाश्त कर लेते हैं। हाँ, ठीक बा। अबहिने जाबू? चला ठीक बा, बतलाब नसीब नाई ने ना। जा, जा, वही चोंच जौन बा, वही केक में ऐसे ऐसे कुटुर कुटुर करू, ठीक बा? रख, रख, कल मिले। सारे, जब देखा तब एक ना एक झंझट आके मुड़े परिन जात। बतलात रहे भौजी फाट परिन, उधर आज खाली रहे, तनके मौसी के जौन बा बिटिया के बर्थडे। एक ठे सारन बर्थडे न कानी का पड़ी जात। ठंडी में गैस पे खाना बनावे सही ना रहत। अच्छा। इतना सही चूल्हा पे रहत है, तापा करा और लगावा करा। काल लकड़ी चिरवा दिन दुई तीन बोझ, ओकर समझिया खाई दे आराम से। और जवन है खाना बनावे में ठीक रहे और तपहू में ठीक रहे। मजे के लकड़ी चिरा दिन हियाँ सुआ ले। सुबेरे से सारा काम होइ गया, ये लकड़ी धरे के रहा, लकड़ी धर ले, छुट्टी मिल जाए। का चाची? का बहिनी? ए बाप रे, इतना लकड़ी कब चिराइल हो? का करी दुलहिन, ठंडी के दिन है, तबे चिराइ लिहे हैं। हाँ चाची, सही करू, ठंडी पाला के दिन है, अपन बैठ के दुइ ठे सुलगा के बैठी रहबो। तो खानो बन जाए, तपहू होइ जाए, कुल होइ जाए, बहुत ठंडी परत बा। हाँ चाची, ठंडी पाला के दिन है, का करबे करबो, दुइ ठे सुलगा के आराम से बैठी रहू। बतिये ठीक है कहत हूँ दुलहिन, और कैसे चलो? हाँ चाची, भले पूछू, कहत है ना। हाँ। जौन टंगरू वहाँ, हाँ। उनके खेतवा में इतना साग भवा, इतना साग भवा, तू एक एक घंटा में ना बोरिया खोट सकत हो। का है बोरिया है? अरे कहा, वो टंगरू बाटी ना कहूँ कहाँ कल ये देखेन सजो दुनो परानी कहूँ जात रहे ना अपने मेहररुआ लियाई के। चलो दुलहिन खोट लाई, आजो बने भियानो बने। हाँ चाची, हम तो ना कुछ अपने नैहरो पहुँचाई देब, हुआँ होत होत ना है, जल्दी चला ना आई जे। चला। हाँ। एक तो बुढ़ाई दाँव बापो हमरे सटिया आई गए हैं। बोए के चाही पियरा गेहूँ, तो बोए दे हैं मटर चना। बुढ़ाई दाँव बॉडी बनावे चाहत हैं। एक तो भूख लाग बा इतना तेज, चलते ही खाना खाब, 1 घंटा सोइब, एकरे बाद जाब खेते में। दुलहिन चलत हो, ओकर बेटो पतोह अइहें बिगड़िहें ना। अरे चाची, तोहूँ कौने बेटो पतोह के चक्कर में पड़ू? ओकर जौन पतोहिया बाटे, हाँ। आज तक तो ओकर मुँह देखे, हमेशा घूंघट काढ़े रहत है। तब केहू ना देखे, वो खेते आए। अच्छा, चला। जल्दी जल्दी खोट के लेके भाग जाई। चाची, आवा, हमरी यार मन खोटू ले हैं यहाँ सब। हाँ बहिनी, एकदम खोट लेने, नहीं में कुछ देखात बा ना है कोनो खुनगी। चला, इतना दूर आइ गए ही तो कम से कम एक आध मुट्ठी खोट ली कच्चा ही खाए का। पन्नियो ना लाए ही। पन्नी ना लाओ? नहीं। ले आ, ये तोहरे भरोसे हम आओ अपने घरे निकर परन क्यों नहीं लेके चलिए तो हम धई ले। चला, यहीं हम रख लीन हो ऐसे। का चाची तू हूँ? अच्छा, ई बतावा कि बात सुनू है। का? अब लेकिन चाची सोचती कि तुसे कही, केहू से कही दे, वो दिक्कत हो जाए। नाही, केहू से ना कहा। हम जौन जाए दे, छोड़ा हटा। ना, सुनी थे जौन बताइत ना केहू से। नाही जाए दे, अब गाँव के बात ये तू ना सुने हो, बहुत जान ले बेकार बा। अब पता ना कौन बात ये है, अब बिना बताए थोड़ो जानब। अब बताई दी? जौन बेनीराम के बड़की बिटिया रही, हाँ। अरे ओकर नंदिया भाग गए। कहिया? अरे होइ गया हमरे जान दसो दिन, अबे पता नाहीं ना कहाँ पे है। लेकिन हम पता ना पाएन, जानबे ना कि रिच्चो। हम तो आज हुए, मतलब, कल सझौक फोन करे रहिन ना, हमरे एक पहाटू के पापा, वो नहीं बताइन हैं। जाए दे। लेकिन चाची देखा, केहू से कहू ना, जानती है, हाँ? नाही, का करे कहा। अगर उनके माई जान जाई तो हमें लतिया लतिया मरिहैं। भागु गई बा, उही में सुने के बाद झगड़ा करिहैं। हाँ, जनतू ना, उनके सब कभो अपन गलती लेत ही। कभो ना। दूसरे के बहुत मजा लेत रही हैं। तब तो भाग गई उनके। अच्छा। जे जैसे करत वैसे भोगत। हम तो कहत केहू कुछ कहे के ना चाहे। उनके बिटिया भाग गए, उनके बिटिया भाग गए, अपना लड़के बच्चा के कब के का हो जाए, का पता बा। और का, यही के मारा हम केहू कुछ कहित ना, ना केहू सुनाइन जाई बतिया। खाली तोहिन से बताई अबे, हम और केहू सांस ना लेहे ही। केहू से कहू जिन, हमसे कह दीन, लेकिन केहू से ना कहू। ना, ये अब एक ठे तोहिन यहाँ जैसे हमार बनत है और हम केहू से कुछ कहित वहित ना। ये सरवा 10 मिनट सो सो 1 घंटा सोई के। जान ला नींद तो आज हमार खराबे भा। अगर आज केहू मिल गए ना, चाप के उल्टे देबो। चली, अगर जाब न बाबू हमरे हन, हमरे हड्डी गोड्डी तोड़ डाली। हमरे धनिया के पातर कमर, कमर धरत डर लागेला। अरे वाह, अब थई रुचि रहत मोरे सही। चाची, हम तो जुग जमाना के हिसाब से कहब ना, कहूँ देख दाख के कह दे ना, त आगे तहार मर्जी। नाही दुलहिन, हमें कई साल खाइए बाटी, हमरे बिटिया के टेंशन करे के रहा दे। अरे नाही चाची, हम कहन बताए दी ऐसे। अब जुग जमाना जनते बाटू कितना बेकार चलत बाटे। हमार बिटिया बहुत सही चलत है, कौनो मतलब ना रखत केहू से। हाँ, ई तो सही हटे, जितना सही रहे उतना ठीक बाटे। लेकिन ई सगवा खोटे में मजा ना आवत बा ना। नीक ना लागत है एको खोटे में। नान नान बा, हम तो सोचते पेड़वा ना ऊपर जाए, दू ठी हमसे ऊपर ही गया। हाँ दुलहिन, ई नान नान बा, ना नीक लागत है। हमरे सबके जमाना में रहा ना, इतने बड़े भरे में पेड़े रहा, आ हंसिया से काट जाए। अरे हे देखा, इन्हने के इतना तेज तो बकरी ना चरतीन जितना तेज इन्हने खोटत हैं। अरे माल पाए हैं इनने, अपने माई के समझे हैं, बाबू के अपने समझे हैं, उखाड़ के बाद इतने रुका थोड़े से बतावत है। हम तो चाची साग वाग खाबे ना करे, जानती हो नहीं, हमरे बूढ़ा जौन बाटी रोज ललान रही है, नौ हाथे के जीवन के रोज बाढ़ी रहत है। हमरे नैहर में चना उना बोवे ना आएगा, का जानी के हाल। अच्छा। तो हम बोवाई दी तोरे नैहर में चनवा? हमरे खेत मिले रान खोटे के तोरे सही के? हाँ? इतना तेज केहू खोटत कचरत है? अरे भैया, हम तो खाली बथुआ खोटत है। हथवा में देखात बा, ठीक बाटे? देखा त ई बथुआ या कि का बा? धान ना हमका लागत बा, ठीक बा? अरे, तू हियाँ आवा। तोहरे उमर के लिहाज करत ही, ठीक बा? ना बहुत मारी तो कहीं मुड़िए दरेर दरेर। ए लखा, ये इतना खोटे ही। जब देखा केहू ना केहू के लायक पहुँची रहा तू खेते में। और तय रे मोटकी। हे लखा, हमें मोटकी मोटकी ना कहे, जाने कि ना तार कमाई ना खात ही। अच्छा। हमार कमाई का खाबे? हम खुद अपने बाप कमाई खाई थे। तोरे से लफंगा लड़किया और का कह सकत हन, बापे के कमाई खाबे तू। का बोले हैं? हम लफंगा ही? मार साग के पहले, साग के। के साग, साग हम खोटे ही ना। हे देखा। तार बाप दू ठो बांस लइके ना आज तक पैसा ना देहन। कब? तब तू पैदा ना भा रहा। हम पैदा ना भा रहे हैं? नहीं। तो ठीक बा, ओका हमरे बाप से मिलू, ठीक बा? अब हम पैदा होई गए ही, एका हम निपटब। पहले साग के कुल। तो सगवा तय का होता करता, हम तो ना सगवा हम खोटे रे, इतना मेहनत के खोटे, कुल तोहरे मर से ना खोटे और अपने मर से खोटे, तोहरे खाली बथुआ खोटे आ रहे हैं। एक हमार बाप दिन रात सींचत रहा, ठीक बा? ठंडी ठंडी ना समझत, गर्मी गर्मी ना समझत। अच्छा। जब देखा तब निरियावत रहत है। और तोरे से जब देखा तब बकरी ना जुटी रहा, खट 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 नोचे। ज्यादा नर्री ना फारे, जाने कि ना? चल्ला जिन। चल्ला जिन, अपने बाप का और तय समझ ले, हमरे कहूँ जमीन में दिखाई पड़ा ना, गोड़ काट ले तुरंत है। हाँ, साइड ना तोहरे खेत में खोटा। चला। ले। जिन आए, भाग। ले, ले आपन साग। हाँ, चला दुलहिन भागा। चला, चल जाए। तउबो जिन करू अब की। अब की हमरे बाप रही हैं, हम ना आए। चाप की ओल्ड देंगे, ठीक बा? का बे? हाँ, हाँ यार, रत खेत में चला रहे, आवत है। पैट वैट ले है? ठीक बा, गेदवा हमरे लगावा, हम लेके आवत है, ठीक बा? आई के।